हेलो, हाँ भाई, हमारे अवधी राजा कॉमेडी में आप सभी का स्वागत है। और आज हम अपने चैनल के बारे में जांच और पड़ताल करने निकले हैं, कहाँ तक हमारा वीडियो जाता है और हमारे वीडियो को कौन समझ पाता है। तो आइए, एक बाबा दिखाई दिए हैं, उनसे हम बात करते हैं। तो आइए, हम पहुंच चुके हैं अपने बाबा, एक बाबा दिखाई दिए थे, बाबा के पास में हम पहुंच चुके हैं। तो बाबा, हमारा वीडियो कैसा लगता है, आप देखते हो? हाँ, ठीक है भैया। ठीक है? हाँ, ठीक है। ठीक है, तो आपको कुछ बात करने के लिए क्या मैं 5 मिनट आपका ले सकता हूँ? हाँ, ले सकते हो सर। चलिए ठीक है, फिर आइए। हाँ। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? तालाब में पानी आ गया, गमछा। हाँ तो बाबा, हमारे वीडियो का माहौल और सीन कैसा लगा? ठीक है, ठीक है, लेकिन तभी गन्नों में हम बला लेके गयो है, तो ये का किहो? बाबा, वीडियो बनावत रहेन, वही देखावत रहेन तुम्हें। अरे, हम के वीडियो बनावत है, देखावत है, गन्ना में बलाई के पुरानी आदमी कही, हाँ, चुतिया बनावत हो, हाँ? ये लठिया मारा बस, ये हो जाबो। Maybe they set kanji so that, like, it's actually